याचक दातक बीच बनी पुल, ई कुलि काम करें जुगरानी। हर गांव में भैया कुछ दुइ चार लोग, दुइ चार मेहरारू होत हैं कि जिनके पास 10, 20, 50 वोट होत है, तो प्रत्याशी उनके पास जाए के उनका साधे के प्रयास करत हैं। वह सधि के तो मनो 50 वोट तैयार है, तो लेकिन वह जौन जुगरानी टाइप के होत ही, वह का करत ही, देखो, वह भाई भाईम, बाप बेटम, पूत पतोहुम, देवरानी जेठानीम तोड़ फोड़ कइके आपन व्यवस्था बनावत ही। ई हर गांव में होत है, आपका मिलिहें। अब आप देखा जाए, छंद देखो आप, आनंद लेओ, बहुत प्यार दुलार देत हो आप लोग। कि याचक दातक बीच बनी पुल, ई कुल काम करें जुगरानी। याचक दातक बीच बनी पुल, ई कुल काम करें जुगरानी। और भाइन भाइन बाँट कराइन, फूँकि कराइन छप्पर छानी। कि बापहु फोरहि पूत पछोरहि, बापहु फोरहि पूत पछोरहि, तोरहि राति सगी पटरानी। जौने मेहरारू साथे भांवर भा है, वहू का अलग कइ देत ही मर्द मेहरारू के यहाँ। अतना घर फोरी होत ही भैया कि बापहु फोरहि पूत पछोरहि, तोरहि राति सगी पटरानी। हो एक जो होए तो साथ रहे, मूल 14 लोग लड़े परधानी। का कीन जाए? तो हम फिर यही व्यवस्था बनइबे और कल रात फिर 8 बजे मिला जाई। तब तक आप लोगन आपन प्यार दुलार बनाए रहो, शेयर, कमेंट, लाइक, जौन कुछ यथासंभव हो। अगर कोनो समस्या न हो तो आप शेयर भी कइ सका जात है, कोनो आपके नुकसान न होत होए तो आप शेयर भी कइ सका जात है और कोई आनंद ले ली। बहुत बहुत धन्यवाद। जय सरजू, जय सीताराम।